चाची, नया साल के बहुत बहुत बधाई, हैप्पी न्यू ईयर। तुहू के हैप्पी नया साल के मुबारक और पुराना साल के टाटा। चाची, कहाँ गई जिज्जी? जनबे करत ही, आज साल के पहिला दिन है, सबके घर में पूड़ी पकवान बनत होई, तो हमरहू घर में हमार पतोहिया पूड़ी पकवान बैठ के बनावत बा। लाए के कुल समनवा धई दिए हई, जौन मन कही तौन बनाई पतोहिया, पूड़ी, कचौड़ी, हलुआ, खीर, दही बड़ा। का रे माई, तै इहाँ बैठी है? बहिनी, नया साल के बहुत बहुत बधाई। जेका देखो बस आए के नया साल के बधाइये तो देत जाथिन, तब और काव देइहें? एक सबेरे से भूखी पियासी बैठी है हम, कुछ खाए पिए के नाय मिला। अच्छा, तो एकरे माने तोहार माई खाली लंबी लंबी हाँकत रहिन है। कहो चाची, तब काव काव बतावत रहू कि तोहरे घरा में बनी बा? पूड़ी, कचौड़ी, हलुआ, मुर्गा, मछरी। मुर्गा मछरी के नमवा हम लेबे नाय किहे, तो कहाँ से ओका तू जोड़ दिहू? आजो के दिना हम्मे छुट्टी नाय बा। बताओ, साल के पहिलवे दिन मनई जात है पिकनिक मनावे, घूमे टहरे, सबके घरे घरे जाए के नया साल के बधाई देत है। और तनी हम्मे देखो, जात है चूल्ही में मूड़ी घुसेर के एतना रकम खाना बनवे। ई चूल्हवा देखे से हमरे गुस्सा लागत है। कै दाईं अम्मा के चेताए रहे कि अम्मा हो, नया साल के पहिले तनी गैसिया भरवाए दिहू। साल के पहिलवे दिन हम्मे चूल्ही में मूड़ी घुसेर के खनवा बनवे के ना कहियू। लेकिन ई बुढ़ंचो हमार बतिया सुने वाली हईन कहाँ? लाए के धई दिहिन सूजी, चीनी, मैदा। नया साल में हलुआ बनी, पूड़ी बनी, कचौड़ी बनी, खीर बनी, और पता नहीं हमसे काव काव बनवइहें। जबकि गैसिया कहिए से खतम भय बा, बल्कि अम्मा से हम बतायु रहे हैं, जहाँ एतना एतना रकम खनवा बनी, उहाँ भला चूल्हिया कैसे बनी? जब कही बूढ़ा से गैसिया भरवावे के, तब टाल मटोल करें, आज भरवाए देई, बिहान भरवाए देई, परसों भरवाए देई। देखत देखत नया सालो आए गए, तबो गैसिया नाय भरवाइन। अरे गैसिया का देखावे के मारे रखे है उ बूढ़ा, ना कि ओका भरवइबो करबू। पूड़ी कचौड़ी खाए के लिए सभे आपन मुँहा बाए रहत है, और गैसिया केहू जनी भरवइबे नाय करिहें। कैसे एतना रकम खनवा हम बनाइब चूल्हिया पे, हमरे तो कुछ समझिए में नाय आवत बा। ई घरा में केहू हमार बतिया सुनत हईन? बना बनावा खनवा खाए के सब केहू पाए जात हईन, तब केहू के परेशानी ये लोग के का पता कि कितने तकलीफ से ई चूल्हिया पे हम खनवा बनाइत है। रोज दुई तीन रकम खनवा बनवे के पड़त है, कहे चलो भाई चूल्हिया पे खनवा बनाए लेई। अब चली साल के पहिलवो दिन हम चूल्हिया पे खनवा बनावे, जबकि जानत हईन सब केहू कि साल के पहिलवे दिन केतना रकम खाना बनी, तबो गैसिया नाय भरवाइन। अब चली चूल्हिया बार के खनवा बनाई तब तो। अफू, अफू, अफू। अब बताओ, कै दाईं फुकनिया से चूल्हवा फूकत हई, तबो अगिया नाय बरत बाय। जब अगिया बरबे नाय करी तो कैसे हम खनवा बनाइब? जात हई हमहू काम काज छोड़ के हाथ पे हाथ धई के बैठ जात हई। खाना पीना आज हम बनइबे नाय करीब। जब अगिया बरबे नाय करी तो कैसे हम खनवा बनाइब? ना साल के पहिलवे दिन ए लोग के कोर्रा कराए दिहे तो ही लागे कहिए। सब केहू मन परका पाए गए हईन। बनाए बनाए के सबके दे देत है और थरिया भर भर के सब केहू लील लेइहें और गैसिया भरवावे के नमवा लेबे नाय करिहें। बस खाली खाए के लिए सब केहू आपन मुँहे तो बाए रहिहें। पतोहिया तनी हई बनाए दे, पतोहिया तनी हऊ बनाए दे। और पतोहिया के परेशानी केहू देखबे नाय करतीन कि पतोहिया रोज केतनी परेशानी से खनवा बनावत है। अरे काम काज से हम आपन जीव तो नाय चोरवावत हई, खनवा बनावे के लिए तो हम तैयारे हई। कम से कम गैसियो भरवाए देत जाओ, तब ना बढ़िया बढ़िया खनवा बनाइब। गैसिया भरवावे के केहू नमवे नाय लेइहें। यह लकड़ी डेंगरी जोड़ के खनवा बनवे के पड़त है। मनाए लिहू सब केहू बढ़िया से नया साल। अब्बे बनाए के हुरौते तो हई तोहरे लोग के। ना साल के पहिलवे दिन तोहरे लोग के कोर्रा कराए दिए तब वही लागे कहियो। तब चाहे तो गैसिये भरवइहें और चाहे तो सब केहू मिल के झक मार के अपने खनवा बनइहें। इतना रकम के खनवा तो चूल्हिया पे हमसे बनी नाही। जब अपने हाथे ये लोग के खनवा बनवे के पड़ी, तब वही लागे समझ में आई पतोहिया के परेशानी। तबो एक दाईं और कोशिश कइके देख लेई, अगिया बरा तो बरा, नाही तो हमहू छोड़ छाड़ के बैठ जाइब। अफू, अफू, अफू। अइसन जोर लगाए के फूंके कि अगिया तो बरा नाय, लेकिन गैसिया हमार जरूर निकर गए। तनी देखी तो, जोर लगाए के पादे के अवजिया सुनी सुनिस तो नाही। जाए देव, चाहे अगिया बरय चाहे बुतय, आज हम तो खनवा बनइबे नाई करिब। खाए लेइहें सब केहू, मनाए लेइहें सब केहू नया साल। मारे हैं सब केहू हमार जीव उबिया के धइ दिए हैं। अगर आज केहू जनी आए के हमसे खनवा बनावे के कहिन, तब वही लोग के बढ़िया से बताइब। अगला साल तो हमार बेकार गइबे किहा, लागत बा इहो साल हमार बेकारे जाई। काहे कि बनवे खाए के लिए साल के पहिलवे दिन जौन अपने घरा में झगड़वा होई, साल के पहिलवे दिन घर में लड़ाई झगड़ा होई, तो साल भर कौनो न कौनो बतिया लेके लड़ाई झगड़ा होइबे करी। यही से इहो साल अबकी बेकारे जाई। नया साल के बहुत बहुत बधाई भौजी। तुहू के नया साल के बहुत बहुत बधाई। खाना पीना बन गए भौजी? अगर बन गए होए तो लाए के देव, बैठ के तनी दुई कवर खाए लेई। देखो, खाना पीना के नमवा तो हमरे समनवा लिहियो ना, अगवे तुहसे हम बताए देत हई। हाँ? काहे खाना के नमवा लेवे से मना करत है भौजी? घर में खाना पीना कुछ नाय बनाए है, यही मारे खनवा के नमवा लेवे से तुहे मना करत हई। अरे तो काहे नाय बनायू खनवा? अच्छा अच्छा, हम समझ गए भौजी, तू हमसे मजाक करत हयू। अरे भौजी, साल के पहिलवे दिन केहू से झूठ नाय बोले के चाही। चलो उठो यहाँ से और जाए के हमरे लिए खनवा लइके आओ, बड़ी कस के भूख लाग बा हमरे। ढेर दिमकवा तो हमार खराब किहियो ना बहिनी, कहे से बतिया तोहरे समझ में ना आवत बा। कैसन तू ऐंठ के बोलत हयू? तुहू के बतिया समझ में ना आवत बा कि हम काव कहत हई? साल के पहिलवे दिन का तू अपने ननदिया से झगड़ा करे के मन बनाए हयू? जब कहत हई कि हमरे बड़ी कस के भूख लाग बा, तबो तोहरे बतिया समझ में ना आवत बा। चलो उठो यहाँ से, हमसे ज्यादा नखरा ना देखाए के खनवा लइके आओ। देखो ननद हयू, ननद की नाई रहियो, भौजाए के ऊपर अपन जोर न चलायू। दुई चार दिन के लिए नैहरवा आए हयू, तनी कायदे के रहियो यहाँ पे। मूड़े पे बैठ के उतना नाचियो ना। तुमसे हम खाना मांगत हई, न तोहरे मूड़े पे बैठ के नाचत हई। खाना पीना कुछ नाई मिली, चलो जाओ यहाँ से। कैसे तू हम्मे जाए कहत हयू भौजी? हमरा ही घर और हमही के जाए के कहत हयू? जइबू नाय तो का हमरे मूड़े पे बैठ के नचबू? उतना बोले के रहे देव। भौजाई हयू तो तनी कायदे के रहियो, नाही तो उठाए के पटक देइब, कोहड़ा के नाई फाट जइबू। उल्टे हाथ लगाइब ना, चिटिक जइबू। ई मारे गरियावे वाली बतिया तो हमसे किहियो ना, कौनो तुमसे हम कमजोर नाही हई, नाही तो सीधे से चलिए जायू यहाँ से। तू जाए के खनवा लेके आवत हयू? नाही, फरमाइश तो ऐसन करत हयू जैसे ही हम घर के पतोह ना हई, कौनो नौकरानी हई। सीधे से चलिए जायू यहाँ से, खाना पीना कुछ नहीं मिली। जब कह दिए कि खाना पीना कुछ नहीं बनी बा, तबो आके जबरदस्ती खनवा मांगत हईन। इतना अगर तोहरे भूखिया लाग बा ना, तो जाए के अपने हथवा बनाए लेव, अपनो खाए लेव, हमहू के खियाए देव। दुई चार दिन के लिए हम नैहरे आए हई, अब चली यहू खनवा बनाई। नाही बैठ के खैबू, नाही तू बैठ के खैबू। जात हई यही लागे माई से कुल बतिया बतावे। जा बताए दियो, तुहू के देख लेब, तोहरे माइयो के देख लेब। बाप रे बाप, इहे एतना पैसवा बचा? केतना बा तनी देखी तो। 1, 2, 4, 5, 10, 11। 11 पचे केतना होत है? 72। धत तरी की, हमरे तो गिनतियो करे ठीक से ना आवत बा। लागत बा 11 पचे 76 होत है। जाए दो, चाहे 72 होए, चाहे 76 होए, लेकिन इहे एतना पैसवा बचा। अब साल के पहिलो दिन अगर पैसा ना खर्चा करिब, तो कैसे चली? जनबे करत हूँ कि नया साल में सबे बढ़िया बढ़िया खात पियत है, यही से समनवा लावे में बजरिया में तनी ढेर पैसवा खर्चा होइ गए। अरे रोज तो मनई अपने घर में दाल भात चोखा खिचड़ी खइबे करत है, कम से कम नया साल के पहिले दिन तो कुछ बढ़िया बनाए खाए ले, ओकरे बाद तो दाल भात चोखा चटनी मनई तो खइबे करी। चाची, नया साल के बहुत बहुत बधाई, हैप्पी न्यू ईयर। तुहू के हैप्पी नया साल के मुबारक, आ पुराना साल के टाटा। चाची, कहाँ गई जीजी? आज नया साल है, कहीं देखात ना है। बाय ना घरा में, जनबे करत ही आज साल के पहिला दिन है, सबके घर में पूड़ी पकवान बनत होई, तो हमरहू घर में हमार पतोहिया पूड़ी पकवान बैठ के बनावत बा। नाही चाची, हमरे घर में खिचड़ी बनी बा। तू वही लायक बटबे किहू। अरे रोज तो मनई चोखा खिचड़ी खइबे करत है, तो कम से कम साल के पहिले दिन तो बढ़िया बढ़िया बनाए खाए ले। साल के पहिलो दिन इहे कुल खइबू ना, तो साल भर इहे कुल खाए के पइबू। चाची, पैसवा बचाए से बचत है। इतनहू ना पैसवा बचाओ कि मरद बेचारा दिन भर करत है मजूरी धतूरी, और तू साल के पहिलवे दिन ओका खियइबू खिचड़ी। का करत हिउ कुल पैसवा बचाए के? तहिया तहिया के बकसवा में धरत हिउ कि ना कि पठवत हिउ अपने नैहरवा? अरे सीखो हमसे, हम खाए पिए में कौनो कंजूसी नाय देखौते। लाए के कुल समनवा धई दिए हई, जौन मन कही तौन बनाई पतोहिया, पूड़ी, कचौड़ी, हलुआ, खीर, दही बड़ा। का रे माई, तै इहाँ बैठी है? बहिनी, नया साल के बहुत बहुत बधाई। जेका देखो बस आए के नया साल के बधाइये तो देत जाथिन, तब और काव देइहें? एक सबेरे से भूखी पियासी बैठी है हम, कुछ खाए पिए के नाय मिला। काहे, नया साल के बरत उपवास किहे है का बहिनी? नाही। नाही, तब काहे बिना खाए पिए बैठी हयू? बनवत तो हई तोहार भौजी पूड़ी, पनीर, खीर, हलुआ, दही बड़ा, जाए के खाए लेव। जब कुछ बना रही तब तो खाए के मिली। अच्छा, तो एकरे माने तोहार माई खाली लंबी लंबी हाँकत रहिन है? कहो चाची, तब काव काव बतावत रहू कि तोहरे घरा में बनी बा? पूड़ी, कचौड़ी, हलुआ, मुर्गा, मछरी। मुर्गा मछरी के नमवा हम लेबे नाय किहे, तो कहाँ से ओका तू जोड़ दिहू? काहे सबेरे से भूखी पियासी बैठी है रे बिट्टी, काहे न खाए? कहत तो बा तोहार बिटिया, जब तोहार पतोहिया कुछ बनइबे नाय किस, तो कहाँ से बेचारी खाए के पाई? बेकारे के न आयु बहिनी नया साल में अपने नैहरवा। एसे अच्छा तो अपने ससुररिये में रहि के बनाए खा लिए होतिउ। नैहरवा में तोहार भौजी कुछ बनइबे नाय किहिन। इतनी देर से बूढ़ा खाली लंबी लंबी हाँकत रहिन है। लंबी लंबी हाँकत नाय रहे, ना विश्वास हो जाए घर में देख लो, कुल समनवा लाए के धरे है कि नहीं। तब काहे नाही खनवा बना तोहरे घरा में? बतिया का होई गए रे बिट्टी, काहे न तोर भौजैया खनवा बनाइस? हम्मे का पता कि काहे न खनवा बनाइन। भौजी से गए पूछे कि भौजी खनवा बनाए हो त हम्मे दे देव, हम खाए लेई, हमरे बड़ी कस के भूख लाग बाय। इहे एतनी बतिया कहे नाही कि हम्मे लाग पटक पटक के मारे। कहे लाग हम ई घर के पतोह हई, कौनो नौकरानी नाय हई। कहत है तू का करे के आए हऊ, का खाली बैठ के खइबू? बाप रे बाप, ई हम का सुनत हई चाची, साल के पहिलवे दिन ननद भौजाई में महाभारत छिड़ गए। अब तो साल भर जब जब तोहार बिटिया अपने नैहरवा आई, तब तब उनके भौजैया उनके झोंटवा नोची। चल के पूछत हई न ओसे, ओकरे हिम्मत कैसे भय हमरे बिटिया के मारे के? आ चल रे बिट्टी, देखत हई ओका। बतिया का होए गे, तनी हमहू के जाने के पड़ी, तब ना मजा लेब। का रे ए पतोहिया, काव कहत बा हमार बिटियावा? ई कुल हम काव सुनत हई? जौन सुनत हयू, सहिए सुनत हयू। तोहार इतनी हिम्मत कि हमार बिटिया खाना मांगिस तो साल के पहिलवे दिन ओका पटक पटक के मारी है। अरे कहाँ हम मारे हैं तोरे बिटिया के? ई तो जीजी तू अपने ननद के साथे बहुत गलत किहियो। जानित है कि तोहरे ननद भौजाई में नाय पटते, तो कौन जरूरत रहा कि साल के पहिलवे दिन पटक पटक के मारे के? अरे मरही के रहा तो बिहान मार दिए होतिउ, परसों मार दिए होतिउ, तरसों मार दिए होतिउ, 10 दिन बाद मार दिए होतिउ। साल के पहिलवे दिन मारब जरूरी रहा है? उलकारत है वो हमरे पतोहिया के। चाची, उलकारत नाही है, बतावत है कि अगर ननद भौजाई में नाय पटते तो कौन जरूरत रहा साल के पहिलवे दिन मारे के? बिहान परसों भी तो मार सकत रहीन। अरे हम केहू के मरबे नाय किए। तब कैसे तू कहियो है कि जौन सुनियो है सहिए सुनियो है? अरे उ बतिया हम नाय कहे है, हम तो जाने कि बहिनी तुसे कहे होइहें कि हम खनवा नाय बनाए, उ बतिया कहे होइहें। लेकिन हमें का पता कि बहिनी तीन में तेरह जाए के तुसे लगाए के आई हैं। पहिले पूछ अपने पतोहिया से कि खनवा काहे नाय बनाइस। अब पहिले तू ई बताओ कि खनवा काहे नाय बनायू? चाची, अबहिने तो तू कहत रहिउ कि तोहार पतोहिया पूड़ी बनावत बा, कचौड़ी बनावत बा, मुर्गा बनावत बा, मछरी बनावत बा। मुर्गा मछरी के नमवा हम लेबे नाय किए, तो कैसे ओका जोड़त है बार बार? जब समनवा लाए के हम कुल धई दिए, तब काहे नाय तै खनवा बनाए? गेसिया भरवाए रहिउ है, कहिया से तूसे कहत रहे कि अम्मा नया साल के पहिले गेसिया भरवाए दिहु। इतना इतना रकम के खनवा बनवइबू, चूल्हिया पे कैसे बनी? जैसे बनत है वैसे बनी, का सबके गैसिये रहत है? दुनिया भरे के मेहररुए चूल्ही पे खाना बनावत हिन, आ तू बिना गैसिया के खनवे नाहीं बनइबू? नाही चाची, हमहू गैसिये पे खनवा बनाइत है। बिना बोले रह नाय पउतिउ। तोहार लइके चलिब, ना जउन हमरे बाय ओका लइके चलिब। तोहरे घरा में तो साल के पहिलवे दिन खिचड़ी बनी बाय, तो का हमहू खिचड़िए खाइब? चाची, साल के पहिलवे दिन कुछ तो बनी बाय हमरे घरा में। तोहरे जैसन साल के पहिलवे दिन कुर्रा तो नाई करत हई। जात हई, हमहू भरवाए देत हई ना गैसिया। ये पहिलवे भरवाए दिए होतिउ तो अबहिन तक खनवा बन गए होत है। पहिलवे खनवा बनते कहाँ से? यहाँ तो साल के पहिले दिन जउन झगड़ा होए के लिखा रहा, अब तो केहू रोक नाय सकते। साल भर तोहरे घर में झगड़वा होत रही। ये कमवा तू अगवे कइ दिए होतिउ तो झगड़वा होइबे ना करते।